करे, ई कौन खाना बनाए ह तै? पानी से पातर दाल है, जरी जरी रोटी है, और चाउर, चाउर तो जैसे सेतुआ घोर के धरे बाटे ई। सब्जी, सब्जी तो बिल्कुलै ना ने। आलू तो एकदम देखाते ना ने, पानी में जौन है परवर पौड़त है, बस खाली मसलवा घोर के लाके धई देहे बा। ई कौन खाना आई बनाए है? कब तोहरे सहूर होए रे? कहाँ गए रे? खाना मांगे कि ते बजनिया टाटिया से परस के लाके धई चली गए हा, हैं? चाहे मा मसा परे, चाहे माछी परे, ई बस परस के चली गए है। एके कुछ हते पता ना ने। चुपचाप खाई लेई। ई कौन खाना है रे? पानी से पातर दाल है, और हुम माछी मरी है, हैं? तो सब्जी देखा, ओमा मसाला एस घोर के लाके धई देहे है। ये कौनो खाना बनाए बाटू? और भात, भात जैसे चोखा है। सब्जी ना रही, जो रहा उहे बना के दे दी नहीं। चुपचाप से खाए को खा ला, ना हमका औरो तरीका आवत है खवावे के। देखत ही जौन तू बनाए के धरे है, हम ऐसन खाना खाबे? तोहका हमार स्टेटस पता है कि नाय? तोहरे नैहरे में खात होइए एतरा के लीट बिसाहिन खाना, हमरे घरे एतरा खाना केउ नाय खात? जानत ही तोहरे स्टेटस के बारे में, जहाँ देखा तहाँ वही लतियावा जात है, जुतियावा जात है। अबे स्टेटस देखावत है हमका। परसों कचरा बिनत रहे, हम पकड़ के लाए, कल तोका आधा गाँव के मनई नाली में ढकेल दे रहन, हम भी उठाई के ले आए। स्टेटस देखावत है हमका। का कहे रे? कल हमार मोदी के साथे मीटिंग रही। काल आवत की हियाँ हम 5 किलो नेनुआ खरीद के ला रहे। का होई गवा ऊ? 5 किलो नेनुआ ना रहा, पाँच नेनुआ रहा, उहो पाँच के पाँचों सड़ा रहा। अरे का भैया, एकदम से निर्लज्ज हा, जब देखा तब लड़ते रहा थ्या। का बा बे? तोहार कपार काहे फाटत है? अरे भैया, कपार ना फाटत है, हमरे घरा तक तोहार सभेन के लड़ैया के, झगड़िया के आवाजिया हमरे घरा तक आवत है। आ जानत हा भैया, तोहरे सभेन के इहे लड़ाई झगड़े से हमरे गदेलवा पर बड़ा असर पड़त बा। उ जानत है, अंग्रेजी स्कूल में जाए के पढ़त है उ। चला जाए सारे, ना एक कंटाप मारा भाई, मुँह तो पीछे घूम जाए। चुनियारी के मुँह लेके अंग्रेजी स्कूल में पढ़त है, ओकरे बहुत असर पड़त है। अरे भैया, का भवा, काहे बरे मधुमक्खी क छत्ता ए सुधिरान हा? काहे बिना लड़त हा भैया? कबे तोका हम गलत लागत ही? तै सुना चाहता काहे बिना बोलत ही? या देख, देखी, ई कौनो खाना या? कौनो खाना या ई? दाल पानी सब अलग अलग देखात है। चाउर देखा, जैसे चोखा भा बाटे। कुछ एमा जनाता है? न नून जनाता है, न खटाई जनाता है, न तेल जनाता है, हैं? और सब्जी देखा, पानी ऐसे मत लाइक धई देबा, मसाला भूजे ना है ना सही से, बस घोर के धरे है ई। का भैया, गदेला भवा हा, सब्जी बरे लड़त हा। अरे यार, हमरे घरम तो आज मटर पनीर बनी रही भैया, खाए मजा आई गवा। जा बे जा, जा जल्दी लेके आओ, जा। अरे भैया, पूरी बतिया तो सुनबे ना है भैया। भैया, जौन खाए पाए खाए, नाही त हमार कुकुरवा लखत रहा, हम ओका जाए के खवाए दीन। पहिले पता होत तो कुकुरवा के नवै खवाइत भैया, तोहिन का हम खवाए दीत। सारे हियाँ तू सुनावे आए हा कि तोरे मटर पनीर बनी है? का हम कबो मटर पनीर ना देखे ही? चला जाए सारे, नहीं तो एक कंटाप मारा वहीं उल्टी जाबे हियाँ। अरे भैया, तोहरे घरा के रुकई नाय बा, हम तो जात ही भैया। सुना, बहुत ताकत सही होई है, बहुत सुन लीन। खाए को खा, ना चला जाए यहाँ से। देखा, हम ई सब जौन है बकवास खाना ना खाब। ई सब खाए खोए तो तुहिन खा, जौन लीद बिसाइन बनाए के धरे हा। और जा, अपने बाबू को बुलाए ला, ओए आए के खाए ले।